हम जिंदगी भर ठेका ना लेइ, तोका तुझे कमा कमा खियउब हम। अरे ठंडिया अब रहा दे अम्मा, का जौन है, ठंडिया बीत जाए, ओकरे बाद चला जइहैं। अरे तो गाड़ी है जौन टिकट ना लागत। कौन गाड़ी है? मालगाड़ी। हाँ, यहाँ बैठे हैं चूल्हा मा, इनका कौनो काम ना है। जब से आए यहाँ परदेस से, तो बताओ, बियाह गौन कई देहे ही, और ऋण कर्जा कर ले, अब ओका के भरे? और आइन कमाई के रुपया नहीं देहे न, बैठे हैं जाए के चूल्हा में। मेहरारू को मुँह देखत। बड़बड़ा के धई देत या, का भा, का बतिया है, जो इतना बोल दिया, कहाँ गए सब बेटा? मारे चूल्हा में तो बैठा हैं, जौन आटे आई के, बियाह गौन कई देहे ही, रुपया पैसा एको ना देन। ओ मेहरारू को मुँह देखा, चूल्हा में बैठा हैं। चला गदेला हन, हम का करें ना तो। नाही, आज उनका बहिया देब, आज उनका रहे ना देब। रहे दे, अब हमका जा जा तो बहन मोरा तो जो हो केहू, ना कहीं आग लगा के चली गई, कहीं कहाँ कहीं आए रही। तू जा, तो भाई देखा, हम बताई थे दोनों जने का। अब भाई आज हम घर से जाया जिन परदेस, बता देते, ठंडी बीत जाए तब जाया मार्च अप्रैल में। त का करी, जब कलकलाती तो रहनी, जब पूरे गौना भरे में कहत रहती, जौना बेटौना पतोहिए माँ आके बैठ बैठ खात हैं। कहा जाए, उनके कार बार आटे, ठंडी में आए हैं, उनके देखी ना जाता है, लखत यहाँ जा जौन आटे, उनके पैसे ना, हाय पैसा, हाय रुपया, हाय रुपया। आ जौन आग लगी है, का ना सोचती हैं, हमार बेटवा देश परदेश में ठंडी में जौन आ बनाए, खाए, कपड़ा लत्ता धोए, परेशानी हुए, ठंडिया बीत जाए, जाए। यह दो चार दिन रही तो ना कलकलाती आई थी तब। आए तो दो चार दिन सबही नीक लागत है। बतावा दोना, दो चार दिन कमाए के आवत है, हमका नीक ही लागे। दो चार दिन बाद भाई वो भारू होइ जाती। अब जब देखा तब कहिए तोहार कर्जा ऋण का बियाह करे ही, तब बियाह तो कराइन के परे उनका, जब कमात धमात ना रहे तो। बियाह तो कराइन के परे, लेकिन अब कर्जा ऋण के कहीं करे यहाँ तो जौन ओकर तोहका कमाए के देइन के परे। अब का करिए, वही वो कहाँ जइहे बेचारा कमाए। हाँ। भले सास को ही, लेकिन जौन आटे हम उनका का जौन भले वो हमका अनभल लखती, लेकिन हम उनका अनभल ना लखी। अनभल ना लगती है भाई, देते रहे रुपयो पर रुपयो गिराए रहे, तब खुद दिन खुशी रहती, लेकिन गत रहे, कामो साम ना चलता, हमको कमरा किराया दी, तोहका पहिराई ओढ़ाई, भाग तो आए, एको महीना लिया तो गा रहा, पूरा ना कर पावत रहा, दिमाग खराब रहा ना, लिया चला ना, अच्छा खासा हुआ आराम से, जौना बने के खात रहे, गैस पे उनका के आराम से घूमत टहरत रहे, हियाँ कौन मजा बा? तू तो तीसरे दिन ही लड़त रहा तू हमेशा। जब हियाँ रही तो कचर कचर करे रहत हू, फोन आवत है, तोहरे माई ऐसे कहत हियाँ, वैसे कहत हियाँ, लड़तीन त रहत हू। अब का करी, तोहरे माई जब बरबराइहे बोलिहे, तू परदेस चला जात है, तोहरे माई हमका बरबराए बोले लागत ही, कहती है, "चूल्हा में बैठी रहा, ई न करा, ऊ न करा।" बताओ, घरहू करी, बहरहू करी, जौन आवे कई दिन हमार शादी बियाह भय बा, वो कुछ समझ में ना करती, जब देखा तब लगा रही, कहिए, जौन सबसे बुराई करिए, कहिए, "तोहार पतोहिए एस बिया, तोहार पतोहिए ओस बिया," तो ऐसी बढ़िया जौन तोहका ना बताई, केका बताई हम? अब एक आध जने तो भाई सहाय परे, चाहे वो सहाय, चाहे तू सहाय, एक आध जने सुने महतारी है, महतारी के ना रहे ना, वो तोहरे बरे महतारी है, हमरे बरे सास गई। हमका तो हमेशा लगाए रहती, हमका जैसे काल चितवा थी। हमेशा ऐसे लखिए, तिरछे लखत चली जाई हैं, जैसे लागत है लील नहीं है भाई हमका सीधे। कौनो जाति दुश्मनी इतना रही तो दोनों जने के पहले से? सास और पतोह का ना जात का दुश्मनी रहत है, जान ल्या। लेकिन हम उनका अनभल कबो ना लखी, कही थी होए से जौन जे करे तौन खुदे भोगी, जानत ह। हम उनके साथे गलत ना करी तो हमरे खातिर भले अनभलता कहें। चल, चिल्ला जिन ही, अरिये बगलियो ना सुनत रहत हो, कानून बहुत पारत ही। हाँ, पर्दी बहुत लागत ही, पर्दी बहुत लागत ही, लेकिन अब का करबे करी, लेकिन ठंडी बीत जाए तबे तू जाया का बता देते ही। ठंडी के पहले जाया ना, उहे मार्च अप्रैल में जाया। बहुत ठंडी पड़ती है, और तू ना रहता तो और हमका लगाए रहत ही तोरे माई। के है कि मड़वा खटखटावत है, चुप। का जाने का भुसुर भुसुर करत है, हमका लागत है हमरे बुराई करे हैं। ए मंगलवा, ए मंगलवा, निकल आ, बोलाई के बैग सैग से भाग यहाँ से। जा, तोहर माई बोलावत यहाँ। हम न जा, तू जा, हमें डर लागत है। वह मेहरारू के मुँह देखत बैठा रहे दिन भर, आगा उठी गाड़ू निकरा जिन पाया घरे से। तोहर माई तो का डर लागत है, हमार सास माई हमका तौरा आग भगभगोला भर हाथी खा लेई थी। देखत है कितनी तेज तेज चिल्लाती हैं। गरमान में आज खूब तेज से उनका खोपड़ी खराब है, यो जान ले। वहीं जाए जौन करावा, जब तक ना रहो, कम से कम सुख से हम आप आराम से घरे में रहे तो कबो हमरे माई ना कहीं जा कमाए। का करे बियाहवा करे, जिन करे होते, बियाह करे परदेस जाए बरे, मेहरारू छोड़ दे जा, इस तरह आराम से अकेले। निकल घर से, जा हमारे घर से निकल, भाग यहाँ से, ले ले अपन झोला झंडी यहाँ से ले भाग अपन मेरा लड़का, तोका रहे के जरूरत ना बा घर में, खाली कर घर हमार जल्दी, निकल आई लगते। हम जाए ना देबे, हमका और लगा रहा थी, अकेले रही थी तो। जा, तोका बुलावत नहीं, तोहार माई ही तोका ना बिगड़ी है, जा। जा, तू केमड़ा खोल दे, हम हिम्मत ना लेता है। हम ना जाब केमड़ा खोले भाई, हम जानत है एकदम आग भगोला भय हुई है। हमका तो और है जौन लाल लाल आँख का चितई है भाई, हमरे बस का ना, ना जा। जा, जा। जात है, लेकिन हिम्मत ना लेती है, का बताई। जा, लेकिन अब की बिना ठंडी बिताए अगर गया ना, तोहार खोपड़ी फोड़ देबे का, जान ले। जात है, अगर बिगड़े उगड़े लगी, ताऊ आप पीछे से। हम आउब आउब ना, जाका तू समझा, लेकिन अब की ठंडी बिताए बिना अगर गए तो ना ठीक ना होई, तो हम जाए ना दे। हमारा साहब रोज जात ही। जा, हमार माई नहीं अपन थाम भा। बताइए, लड़के सो हो गए। का भा माई? काहे चिल्लात क्या सबेरे सबेरे इतना? कथक चिल्लात ही? ले ले अपन बोरी बिस्तरा और अपने मेहरारू लइके ले और लेके निकरा घर से। इलेक्शन जा। अरे का भा, तो अबे भाई 15 दिन ना भवा। बियाह गवन कइ देहे ही तो तोहका इहे करे बारे कइ देहे ही, एक दिन चूल्हा में घिसुरा रहा। का चूल्हा? लइके दे पर जरी। अरे तबे 6-7 बजत बा, ले ले अपन झोला झंडी दू जना अपन लड़के बच्चा लइके भागा हियां से, मेहरारू सेहरारू सब लइके। जा। कहाँ जाई, गत रहे परदेसों में देखत यार। घर में रहे जरूरत ना ना तोहका दू जने का। तू लइके अपन मेहरारू लड़के जा, हम जिंदगी भर ठेका ना ले तोहका दू जने कमा कमा खियउब हम। अरे ठंडिया अब रहा दे अम्मा, का जो ना ठंडिया बीत जाए ओकरे बाद चला जइहैं। अरे तो आज महीना ना भइया, का पैसा देहे हमका? निकल घर से जा, तू जा। पैसो ना देहा का माई का? कहाँ लग पपाए रहे, काम मिले ना रहन हुआ कामे पे। काम अब नहीं मिले रहन तो जा भागा हियां से। हम कहाँ से देब? हमरे कर्जिया ढेरे हैं, रोज आवत आ सुबेरे मांगत आ, हम जौन पैसा दे, आज एक महीना होइ गया, 2 साल होइ गया, हम कहाँ से देई? बताओ, जब तू ना देई एक रुपया और तू दिन भर चूल्हा में लेके सुरे रहबो, तो कैसे होए काम? बतावा। कौनो बात ना, ना, जौन अम्मा, लेकिन रहे दा, ठंडिया बीत जाए, चला जइहैं, जौन नहीं, लगते लेके जाए अपन मेरा लड़के पास। इनका कहत रहे, बिया, तो पैसा कौड़ी ना, कहीं नहीं, चला, अब धीरे धीरे भर देबे कमाई, सब यार देख ले, आज भरत है। तोहरा कमी सब है, तू रुपये देत हो तो काहे अम्मा इतना बिगड़बे करे? निकल झोला झंडी हियां से, भागा हियां से, निकल दू जने। चला, तैयारी बनवा। हाँ, निकल हियां से जा। कहाँ लग जा, हियां अपने पेट के ना जिताना, इनकम कहाँ खियाऊ? हम कहा था ये, हमका कर्जिया हवा घेरे है, तोहका ना जाना तो है। अरे बता दे। आया हा तो कै रुपया माई के द्या, माई के तो जियरा सब घेरे हैं कि पैसा दे, पैसा दे, कहाँ से दे हम बतावा? तू दू जने जब से आया हो चूल्हा में घिसुरा, कौनो काम ना है बात दू जने का। अच्छा चला, जौन 2 महीना का टाइम दे हमका, हम पैसा देवा देबै। हाँ, हम बतावत है, इनके बाबू से कहि के पैसा हम पूरा तोहार कर्ज दिवा देब। बाबू से कहि के? हमरे बाबू के चक्कर में जे रहा, हमरे बाबू कितनी रुपया ना धरे हैं, उन्हों बेटवा पतो वहाँ। अरे, समझा? एकदम तोहरा तो जीव देखत गया, आफत परी है एकदम। अरे, हम आज आफत में परी है, तू माई पूत जहाँ से मर्जी कहा करा, 4 दिन आए ना आए बा, हमरे बाबू, उनके बेटवा पतो ना आए हैं। चला जहाँ चला थो लिया के, हमहू न रहबे घरे। ले ले, भाग हियां से। रहा दे तू एक आध महीना, लेके जा। एक आध महीना और रहा दे भाई। कहीं मर जा, कहीं बिलाई जा, उसे हमसे मतलब ना बा। तू दू जने घर छोड़ दे और निकल जा। ठीक है, हम तो घर छोड़ देते ही। घर से तुरंत निकल आ, तत्काल ही लगते। हाँ, तुरंत जाते, बैग ओग ले ले, निकल। चला, जहाँ चलू, हम लिया चलू फिर। अरे जा, दू जने निकल घर से, हमारा घर छोड़ दे, कहीं मर जा, कहीं बिलाई जा, जा, हमसे मतलब ना बा। हम ऋण काट जाते ही, जहाँ तुम्हारे के भरब। जा, भागा हियां। चला ना। कम से कम जौन आटा, बेगियो ओगियो लेहे चलब तो कम से कम कपड़ा लत्ता तो रहे पहने ओढ़े का। हाँ। ना ओका कहाँ से पाऊ? जौन 3 किलो सतुआ पारे, 3-4 किलो तोहरे नैहरवा में, उहे ले चली ना। हाँ, सतुआ लेहे रहबा तब कतौ पानी लेके सान के खा ले। हाँ, चला। भूख लागे तब, चला। भाग गया वो सबेरे सबेरे गतिया है और कुछ नहीं। लेकिन माई हमरे बहुत निराश होइ गए हैं अब। का करी, जिस तरह तोहरे माई हैं, उस तरह हम दुनिया में केहू माई ना देखे हो। जौने हाल पे निकारत यहाँ ना, और रुपया भूखी यहाँ, बस। ए हो। हाँ। चलत तो है, इतना सबेरे कौन गाड़ी पउब्या? पैसा कौड़ी ना आया है। पैसा कौड़ी ना आए, लेकिन चलते दिमाग लगाओ, हो सके स्टेशनों पे ना। वैसे एक गाड़ी रहा जौन टिकट ना लागत। कौन गाड़ी है? मालगाड़ी। मालगाड़ी? और का, अब पैसा कौड़ी ना लागत, कोयला सोयला भरा होए, कौनो में बैठ लेबे का कोने। मालगाड़ी से तू हमका लिया चलबे? का करी, पैसा कौड़ी ना, फिर पैदल चला जहाँ चलत हो, और का ये बताई? बारे कहत रहे जो ना कमाए के 2 पैसा धरे रहा, सब माई के दे देत रहे, सब माई के दे दे। अरे आज एक एक रुपये के तरसा पता चल जाए। 10 दाएं, 20 दाएं आवत है, 10-20 हजार धरे रहा तो का होए, देखत क्या खर्चत होता है कुल। खर्चित होता है। अब आज ई नौबत आ गया है, बिना पैसा के जा मालगाड़ी से। चला तोहार राज है, लिया चला, जैसे तू झेलबे वैसे हम झेलब, का करब तोहरे साथ। सोचत रहे गत जाई खाता खोलाए ली, गत रहे वो दिने बैंक में, गत गए तो बैंक में सलवारे डाउन रहन है। सलवार डाउन रहन कि सर्वर डाउन रहन? अरे उहे होई के। खाता खोलाए होता, 2 पैसा धरे होता, तो आज काहे झंखे के रहन है, 10 रुपये के तरसत है जौन। चल ठीक है, कोनो बात नहीं, चला कहिए निकाल गाड़ी मिल जाए। चला देखा। सतुआ है का, ता सान खा, तब तक गाड़ी उड़ी आएगी। हाँ, चला, का करे, भूख खाबे, हमार ऊपर सूख लेता है, का करी।